भाई, लेटरिन कइके आएन तो जाके दिमाग फ्रेश भवा। हाँ यार, यही पंचायती फंचायती के चक्कर में लेटरिन रोके रोके भाई दिमाग खराब होइ गया रहा। हाँ, तो अब लंच खतम होइ गया हो, अब पंचायती करवाई आगे बढ़ावा जाए। सब आइ गए ना गाँव वाले? अरे, ई सार सुखी ललवा नहीं देखाता है, कहाँ चला गवा हो? कहो छेदी काका, सुखी ललवा कहाँ गा हो? आ सुखी ललवा तो सारे केस के मेन मुजरिम रहा, कहाँ गवा हो? हेर के लावा तो सारे का। देखा तो हो कहाँ गा, बला के लावा सारे का। जब तक भाई सुखी ललवा आवत है हो, तब तक हो भैया वीडियो लाइक कर दिया जाओ तोहरे सब। भैया वीडियो को लाइक कर दिया जाओ, शेयर कर दिया जाओ खूब। और भैया जे अबहीं तक ये हमार नयका चैनल अबहीं सब्सक्राइब ना किए हुआ ना, तो भैया वीडियो के नीचवा यही ओरिया, हाँ, ये चुलबुला के माई जहाँ खड़ी है, वही के नीचवा, वीडियो के नीचवा भैया लाल लाल बटन होए, तो वही ललकी बटन के दबाए भैया हमरे नयका चैनल का भैया सब्सक्राइब कर लिया जाए। ओकरे बाद में भैया ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए, तौने जब हम भैया कोनो नवा वीडियो डाली तो आप सबके लगे तुरंते भैया नोटिफिकेशन पहुंच जाए। भैया आप सब हमरे सबका सपोर्ट करा भैया। यार वीडियो ना तो बहुत जने भाई देखा था, लेकिन भाई चैनल बहुत कम जने सब्सक्राइब किया। तो भैया फटाफट यार देख लिया यार, जेकरे नीचे भाई ललकी बटन होए तो ओका करिया कर दिया जा। और जब भैया पहले से करिया किए हुआ, सब्सक्राइब किए हुआ चैनल, तो भैया दिल से बहुत बहुत धन्यवाद। ऐसन भैया आप सब प्यार दुलार बनाए रहा जा। सार सुखी ललवा दिखाई नहीं परा अबहीं, कहाँ चला गवा हो? सार हमसे डेराए भाग तो नहीं गवा कहूँ? देखा भाई ये बनवारी प्रधान के पावर, हमरे नावै से ही सब डेरात है। जाने, केहू के हिम्मत नहीं ना कि हमसे चुई पुई कइ दिए। अरे हमार रुतबा है गाँव में कि हुआँ वैसे एक पत्ता नहीं हिल सकत हमरे इजाजत के बिना। एक गाँव के प्रधान है हम, बनवारी पांड़े नाम बाय हमार, बनवारी पांड़े। देखा भैया, हमसे डेराए के सार सुखी ललवा भाग गए हमरी जान सार। अरे बनवारी, उ सार सुखी ललवा तुहसे डेराए वेराए ना भाग गा बाय। अरे जब तू लंचवा में हगई चला गया, तब्बे उ सार सुखी ललवा वही ठेका ओरिया चला गवा। हाँ, वही सार ठेका गा हुए, हम जान पिए हुए चला गवा फिर से। देखा तो बड़कऊ, इनका ये सहूर रहत है। कहत है बड़कऊ, यही दारू पीछे खेत बारी, हमार गहना गुरिया जितना रहा, सब बेच के दारू पी गए। लेकिन कही है भाई, रोजे दारू पी के आवत है और घरे में दहजरा मचावत है। गेदहरन का हमें खूब मारा पीटत है। कहत है अब इनके साथे ना रह पाओ। प्रधान जी, ये नशेड़ी मनई के साथे हम एक्को सेकंड ना रह सकी। तब हमारा फारकती करवाई दिया बस, हाँ। हमारा फारकती करवावा ऐसे, एकरे साथे हम तब रह ना पाउब। हमरे साथे न्याय करो प्रधान जी। हमार जिंदगी खराब हो गई। अरे चुप होइ जा, चुप होइ जा तैं, फूलमतिया, चुप होइ जा तैं। आवे दे सारे का आज एका सुखी ललवा क, आवे दे तो। आज एके सारे क हम नशाबाजी सारे क झाड़ दियब, तैं टेंशन ना ले। सारे का आवे दे, सारे के नीक के दवाई आज करब। वो देखा हो बनवारी, हो अरे देखा, वाह देखा, वाह आवत बा सार सुखी ललवा झूलत। अरे सार ई तो नशा में एकदम जैसे टुल्ल बा। एक ठे सार और कौन हमरी जान बा वही साथ हम, कौन है? ओ, हमरी जान, अरे पुतैया तो बा हमरी जान सार, पुतैया सार बा वही के साथ बा, उहो सार पिए बा का? ओहो लटकत आवत बा। अरे यार पुतई का बताई, ये हमार मेहररुआ जौनी बा, अरे वो है बुजरी फुलमतिया, फूलमती नाम रखे है, आहा एकदम जहर कांटा है कांटा, वो नागिन है। फूलमती तो गलती से नाम रख देहे हैं ओकर माई। अरे यार, अरे यार पुतई, हमें झूठे के फंसाए देहे बा, पंचायत बुलाए बा, पंचायत गाँव में। प्रधानी आए, प्रधानव आए हैं, प्रधानी आए हैं, हमरे खिलाफ केस करावे कहत रही। एका बुजरी क हम मार के मार डारब। हमें बनवारी, सरऊ तीन वोट से जीत का हुए बड़का प्रधान बनत थे। का तो सरऊ क हम गिराए के मारब, अगर हमरे खिलाफ कौनो सरऊ फैसला सुनइहैं तो। कहत रहे सरऊ प्रधनऊ कि दारू छोड़े के। बता पुतैया, अपने सब दारू छोड़ दिया जाए तो कैसे जिया जाए? ये सारे प्रधान आजकल के सारे ज्यादा उड़े लागे। इनका तो सारे इनका शूट कर दिए के चाही, गोली मार दिए के चाही। अरे पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पीने पीने ओ मेरे जानी। भाई, अब हमसे तो बर्दाश्त नहीं होत बा। अब एका सारे के हम गोड़ हाथ तोड़ दी भाई, तब भाई वीडियो आगे देखा जाए तो सब। एका अगला पार्ट भैया आज रात में 8 बजे आए, तो भैया अगला पार्ट 8 बजे देखन न भुलाए जाए। और जात जात भैया सब जने वीडियो को लाइक कर दीजिए हो, लाइक कर दीजिए भैया, और खूब शेयर कर दीजिए वीडियो। अच्छा भैया, अभी तक नया का चैनल ये सब्सक्राइब नहीं किया हो भाई, तो चैनल भाई सब्सक्राइब कर ले यार, हाथ जोड़ के निवेदन है भैया, सब्सक्राइब कर ले चैनलवा यार, हमें सबका सपोर्ट करा भैया। हाँ, वीडियो नीचे भैया लाल लाल बटन होए तो ओकर भाई दबा के करिया कर दिया जा। ओकरी बाद भैया ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए। घंटिया जरूर दबाए भैया, तो हम वीडियो जब डाली तो आप सबके लगे मैसेज पहुँच जाए। एक अगला पार्ट भैया बहुते मजेदार होए, तो देखा के ना भुलाए जाए भैया रात में 8 बजे।